हम तुहसे इतना प्यार करी थे, हमका छोड़ के कबो जाबू तो ना? तू पागल सिर्री समझे हो हमका? जब से गड़बड़ गए, तब से तुहिन तो हमरे साथ हो। हम ई जनम मा का, अगले सात जनम तक तोहार हन और तोहरेन रहबे। खाओ कसम हमार कि सात जनम तक हमरे साथे रहबू और शमशान तक हमरे साथे चलबू। तोहार कसम। पक्का? हाँ। नाही भइया, यस ना माना जाए। एक दूसरे के पहले चुम्मा दियो, तब माना जाए कि शमशान तक साथे जइहैं। अरे गड़बड़, तू आ गयो? नाही, अबहीं आवा नहीं, हमार भूत आवा बाटे। हाथी नहीं के, चार दिन के तय हम। खबरदार गड़बड़, आगे ना बढ़ेउ। जब तोहार रही तब तोहार रही। अब ये सात जनम तक हमरे साथे रहिहैं और इनके ताईं चाहे हमें पाकिस्तान तक जाए के पड़े, चाहे हमें तारा सिंह बने के पड़े, एका जाने रहो, हाथ ना लगायो। का कहा थी तू? भाग हैजा कटऊ। गड़बड़, ई हैजा काटा हमका प्रताड़ित करत है, हमसे उल्टा सीधा बोलवावत है। जब से तू गए हो ना, तब से ही रोजे घरे आया है, हमका छेड़त है। और जान जाओ गड़बड़, हम तोहार हन और तोहरेन रहब। हमका इनसे बचाओ। अच्छा, त तू हमरे मेहरारू के ब्लैकमेल करत रहो, हाँ? अरे बाप रे! नहीं, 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 नहीं। मेहरारुअन के चक्कर में ना रहे के चाही। 5 मिनट में बदल गई। 2 महीना में हमार 2.5 लाख रुपया खर्चा कराई से मटकी।